भैया नमस्कार, जय सिया राम। और आज आप लोगन का जान के अपार हर्षी होए कि ये हल्दी है, चंदन है, रिश्तों का बंधन है। बाकी जे ना जानत हो ते जान लियो, हमार नाम अवधेश रंजन है। या महान जानत हो, बबलू इधर आओ। ये महान जानत हो भैया, ईंटा ऐसे बोरी धरे है ना, ई चलत है, पछियाव जुरत है, बोरी उड़ के ताले किनारे चली जाए, सब समस्या है। और ये आई ये है भैया हमरे भाई का लड़िका, का नाम है? हाँ, ये बबलू। बबलू। हाँ, बबलू तिवारी। हाँ, काल कै रुपया पायो रहा? 20। 20 तो नहीं पायो रहा। 50। 50 में दिहो नहीं एको रुपया। मंगवाई ना रहो तो का जी। हाँ? तो ये महान भैया गोहूँ के बिया सब सरकारी गोदाम से लइके आ रहे अबकी। हाँ, ऐसा ध्यान है, धई के आधार कार्ड पर धई के दाब दिहन। मजूर त 10 बोरी डाई मिल गए 14,000 के। हाँ, 16,000 वाला काम खतम, 1600 रुपया बोरी वाला। ओकरे बाद इमा गोहूँ ले आन गोदाम से सरकारी 1000 रुपया बोरी, 1600 रुपया बोरी नाई देख परा। तो दिमाग लगाओ, पैसा बचाओ, बिया खाद लाओ को तो सरकारी गोदाम से लइके आओ। और यह सब मिलाए हम भैया, सब गोहूँ का बोआई हमार आज जारी है। पूरा प्लाट हरी का बोआई का है, उधर का बोआई जारी, घुमाई दो पूरा कैमरा, जाए दियो हुआ गन्ना तक चार चार, चार चार। हाँ। अब भरित है भैया, भरि भर हमार काम ये है कि हम बुआई नाई पाई, हम सिर्फ कतना लइके जाए? आओ कहीं। हाँ? यही मा यूरिया और डाई और गोहूँ के बीज, गोहूँ के बीज, ई सब यही मा मिलाई के मिश्रण कई दिहन है, जवन ऊ बना है भैया। हाँ, कि जाए दियो, देखत हो या। अभी वहरी अप्रैल मा जब चले कंपाइन, हाँ, तब जब गोहूँ गिरे हमरे टाला मा, तब हमरे घामे लागे वैसा ही। अब ऐसा ही तो घाम नीक लागत है। और ये हुए ठंडी, ये महान परिवार हुए छोट, दिन हुए छोट, परिवार हुए बड़ा। और ये महान एक खास बात यह है कि पूरा रजाई आधा घंटा लागत है गरम करे में। और जैसे पूरी रजाई गरम होती तैसे पेशाब लाग जाती। ई सबका है, ई एक नियम है, ऐसे पता नहीं काहे। लेकिन अब का बताई भैया, लेकिन यह है कि खेती खूब बोए रहे हैं, गेहूं की बोआई जारी है। बाकी आप लोग प्रेम बनाए रहो। जय जवान, जय किसान। जय किसान। भैया। ये तो है।